अरे बहुरिया, कहाँ है? कहाँ जाओ तो? हाँ बाबूजी, बोला, का होइ गवा? अरे बहुरिया, बहुत देर से तुम्हारी अम्मा नहीं देखात ही, कहाँ चली गई? लागत है कि गुलरी फूल होइ गई, देखाबे नहीं करती, कब से यार बाहर हेरी थे हम। ए बाबूजी, अम्मा गई हैं भगेलू किहाँ, उनके माई के तबीयत बहुत खराब है ना, तो वह देखे गई हैं। अरे तो हुआँ देखे गई है कि हुआँ बैठ के डॉक्टराई करे लागी अपने? मनई 2 मिनट में देखि के चला आवत है, तो जहाँ जइहें वहीं बस जइहें, आवे के मन नहीं कहत उनके घरे में। खूँटा गाड़ि देती जहाँ जाती। कै बजे गई है रे बहुरिया? बाबूजी, 3 बजे गई है अम्मा, लेकिन अबहीं तक आई नहीं। हमका लागत कहूँ देखियो, कहीं अपनो बीमार तो नहीं होइ गई। कई दाँव समझाए देन ओका कि तै केहू के घरे दुआरे नहीं जावा कर। ओकी का देखि के अपने बीमार होइ जइहें, वहीं बेहोश होइ गए होइहें। हम जानी थे उनका, आवे देउ घरे आज। आज उनका हम खटिया खड़ी करी थे बूढ़ा के, जौन अपने मन के घूमत ही पूरे गाँव भरे मा। अरे बाबूजी, जनबे करत हो, अम्मा केहू के दुख विपत में देख लेथी तो उनका कच्चा पकड़ लेथे तुरंत। पड़ जाथी उताने, अंते कहिए घरे उते मान मा। अरे हमार कच्चवा पकड़ लीस रे, लाव ले जल्दी तेलवा बमवा लाव लगाओ, हमरे मुड़वा में है, मुड़वा फाट जाता है। हाँ बाबूजी, तब चटान चिरई अस पड़ गई है, तब नहीं उठे के मन कहे उनके। हाँ बाबूजी, तब उनके जितना तीतर है ना, डाल छोड़ के कुल उड़ी उड़ी गई है। कहा सुना मनबे नहीं करती हमरे लोगन के, तो का करी? हाँ दुल्हन, सही कहा थू। अरे बुढ़िया शुरुए से मन बड़वा, शुरुए से। अरे राज मा है, हमरे माई के नाई मानिस एक्को बात, अब हमारे नाई मानत, अब तोहरे सबके नहीं मानत, का करी बुढ़िया का हम। जा बच्चा, एक लोटा पानी हमका पियाई द्या, बैठी तब अकेले चुप मारी के का करबे करी। ठीक है बाबूजी। हमें तो मतलब है सिर्फ तुमसे, हमारे दिल में बस तुम ही तुम हो, तुमसे मोहब्बत, तुमसे शिकायत और किसी से गिला नहीं है। है जिंदगी कितनी खूबसूरत, है जिंदगी कितनी खूबसूरत, जिन्हें अभी ये पता नहीं है। लो बाबूजी पानी। अरे बाबूजी, आप तो बहुत रोमांटिक गाना गावत हैं। केकरे खातिर गावत हैं बाबूजी? अरे नाही बहुरिया, अइसन कौनो बात नहीं ना, केहू खातिर नहीं गावत ही। अरे ऐसे मने में का कड़ी आई जात है तो ऐसे गुनगुनाई ली थे बैठे बैठे अपने मन ही में। चलिए बाबूजी, पहले पनिया पी लें। अब बहुरिया ला। ले बहुरिया, अब लोटा लइ जा, पी ले, खाली होई गे। ए बहुरिया, जाना थे, जौन अपने गाँव में झिनकुआ बा, झिनकुआ। अरे बच्चा, ये बुढ़ौती में जाना थे, घोर कलयुग आई गवा बा बच्चा, घोर कलयुग। अरे ओकर मेहररुआ जौन रही बुढ़िया, अरे बुढ़िया केहू साथे चक्कर चलावत है बच्चा। आवा बेचारा झिनकुआ आज रोए रोए के आपन दुख दर्द हमसे बतावत रहा। करबे का करी, ओकर दुख सुन के तो हमहू के बड़ा दुख भय। बूढ़ो पुरनिया यह तरह का होई गए हैं, जवान तो जवाने हैं। अच्छा, हमें बड़े डर लागत है। आ तंची तोहरे सबही बुढ़िया के संभारे रहू हमरे। हाँ, ना बुढ़िया केहू के लफड़ा में फंसी जाए ऐसे, तो बुढ़ौती हमारे बेकारे होई जाए। अरे बाबूजी, ओकरे मेहररुआ तो हम देखे रहन हैं, जैसे भैंसी के छोट मुँह है ओकर। अब बुढ़ौती में इश्कबाजी करत ही बूढ़ा। ओ जीजी, रंगीली रानी बन गई है बुढ़ौती में हियाँ। बैठ के उनका नाती पोता खिलावे के रहा, अपन घर दुआर संभाले के रहा, देखे के रहा बेटवा पतोहन का। आँखी दीदा से देखाए उखाए परत है कि नहीं? इन्हीं में 80 साल के होने जाती हैं, का सुझात होए उनका? अरे बुढ़िया तो देखात बड़ी निम्मन रही है। जबै जा, का बाबूजी, का बाबूजी हंस के बोले। मुला यह कटगरी के निकले, ई नाई जाने रहन बच्चा। अरे तोहरे सबही कवन सभा हियाँ बैठाई लिहे है भाई? हमहू बतावा का बातचीत चलत है। बतावा बूढ़ा, तुम इतनी देर तक रहिउ कहाँ? तुमका हम कब से गोहरावत है, पूरा हम घर दुआर अगवार पिछवार हेर डराए, तुम्हारा पता नहीं रहत। ई नहीं का जोलावा बुढ़ापी में हियाँ एक लोटा पानी दे दे बुढ़ऊ का। कहाँ गए रहू बूढ़ा? कैसे मिले गए रहू? कहूँ तुम्हारा चक्कर वक्कर तो नहीं चलता है केहू से? ए बुढ़ऊ, बुढ़ौती में हियाँ छठियाई गए है का तुम? तुम्हारा दिमाग नहीं चलता है? अब बुढ़ौती में हम ई कुल करबे, आय? लड़का बच्चा के सामने ये कुल बात कही जात है? और होश ठिकाने है कि नाय? हमहू तो तोहका कब से हेरत रहन बुढ़ऊ, तहार कुछ खोज खबर नहीं रही। कहाँ तुम हेरान रहे हो? हम कहाँ जाबे बूढ़ा? चार ठो भैंस राखे हूँ, उन्हीं के गए रहे चरावे। कहूँ ऐसन तो नाय बुढ़ऊ, कहूँ कौनो तितली उतली तहार दिल आई गवा है, तबे तू ऐसन बात कही करत हो। बुढ़ापी में ये तू भौंरा बन के पीछे, आगे पीछे करत होबो। हाँ, ठीक है बूढ़ा, इतना रिसी ना पड़ा हमरे ऊपर, जैसे लागत दाग देबू। हाँ, नाही तो तीन तीन जनी हो घर में, मुना क्यों ढंग का सुबीर के खाना हमका बनाए के ना खवाए सकतू। हमरे कमाही अकारथ है, तब पेट नहीं भरत कबो ढंग से। तुम्हारा जमाना रहा, तुम्हारे कौनो चीज के ढंग सहूर नहीं रहा। दाल बनाई दिया तो दाल अलगे रोवे, पानी अलगे रोवे, सब्जी बनाई दिया तो गुआ गुआ अलगे छिटका रहे, नमक रहबे न करे, मसाला जनाई न पड़े। तेल अलग ही न पौड़त रहा है। महीना 30,000, 40,000 बनिया का बना रहा है, जाए के उतना गिन के आई चाहे जैसे। सबही हमका बेचे पे लतियान है, वो बेचे पे। बुढ़ऊ, तहार किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल बेच लेबे हम, समझ लिहो तू। अगर तहार मुंह बंद नहीं भवा तो। आए के ठाड़ा नहीं भए, इनका बका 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 चालू हो गवा। इन्हीं कहा थे तंची बैठ जा, समझाई ले, पानी दाना पी ले। आई गवा बा बुढ़वा छठियाए बुढ़ापे महिया। चला, उ तो अच्छा बा कि हमका मिल गया उ। हाँ, बातचीत करे लागेन, हमार लाइन सेट हो गवा। अब क्या बुढ़ौती महिया इनसे झंझट करे बुढ़ऊ से। चला अम्मा, चला बाबू, चला खाना वाना खा लिया सब, अब सो जाओ सब, रात हो गवा है। अरे बच्चा, चला। एक शिकायत है तुमसे, हम तुम्हारा फोन दिनों रात अगोरित है कि अब्बे हमारे डार्लिंग फोन करिहैं, अब्बे हमारे डार्लिंग फोन करिहैं, मगर तुम कब्बो फोन नहीं करत हो। और जो 5-6 दिन पे करबो करत हो तो 2 मिनट में काटू दियत हो। मका हम इतना बढ़िया मोबाइल लिहे के मारा दिहन है, जब मन कहे तब लगाई लेवा करब। अरे तंची वीडियो कॉल लगाई लेवा करब हमरे लगे। हाँ, हम तुमका देखी, तुम हमका देखो, देख देख बात की न जाए। का करी हो, जनबा जनते नहीं। अरे हमार एक ठी बुढ़वा बाटे, उ जब देखा तब्बे हमरे जीव का लाग रहत है। हाँ, आ जौन तीन ठी पतोहिए हैं, एनहनो हमरे जीव का हमेशा लाग रहत है। का करबे करी, मार कुल कचरबा किहर रहत है 24 घंटा। जहाँ रहब ना, वहीं मधुके माछिया कुल भिनभिनात रही हैं। अब तुही न बताओ, ऐसन हालत में हम कैसे तोहरे लगे फोन फाटा करी? कैसो कैसो तो हम मौका निकाल के आए रहने तुमसे मिले, जौने को जाने नहीं पावे। एक बहाना कइके आए हैं, नहीं तो निकले नहीं देती पतोहिए हमार। अरे कुल बड़ी बंजारा है, बंजारा। देखत हऊ हो बड़की जिज्जी, बूढ़ा का बतुआत है बुढ़वा से, अई बुढ़वा के वह भगवती काटा। ए उहे तो हमहू पहचाने के कोशिश करत है रे, मुला हमरे पहचाने में नहीं आवत है, लागत कौनो दूसरे गांव टोला के हुए। अई इनका बुढ़ंचा का देखा, बत्तीसी निकाले, दांत दिखाई दे तो मनई के उल्टी होई जाए। दांत निकाले उनसे बतुआत है पता न का। अरे जिज्जी, ई तो हमका लागत बा पलागिया हुए। अरे वही जौने के मेहररुआ वही 3 दिन पहिले मरी गई रही है। हाँ, पच्छू टोलवा कोरिया ओके घरा बाटे। देख ले इनका निभुर काटू का। अबहीं मेहरारू के मने 4, 6, 10 दिन नहीं बीता। ये नैन मटक्का करत हैं। अरे बड़की जिज्जी, हमहू सुने रहन है कि खुदे अपनी मेहररुआ के मारी डारी से गटैया दबाई के रतिया में सोवत रहा दुनो परनिये। हमका तो लागत है जिज्जी कि इनके बूढ़ा का चक्कर बहुत ढेर दिना से चलत आया है। एका जान ला, आज के रिश्ता न हुए इनके सबके। हमका तो लागत बा कि इन्हीं के चक्कर में अपने मेहरारू के मारी ना आए हुए। अरे हो सकत है। अच्छा तनने तंची मुँह चुप कर तो, सुनी तो का बतलात है बुढ़िया बुढ़वा। सज के संवर के जब आवेलू हो गोरी, दिलवा के बड़ा तड़फावेलू। राती में सपना तू अपना देखा के, हमरा के काहे दुबरावेलू। ओ राजा कइला बियाह तू मोटा जइबा हो, खइबा मेहरी के हाथे तो कुटा जइबा हो। अरे बड़की जिज्जी देखत हऊ, ए बुढ़ंचा का कहत बा गोरी। जिज्जी, बुढ़ौती में इनके इश्कबाजी सूझा बा बुढ़ंचा के। देख ला, एक गोड़ कबर में लटका बा, तब ट्यां बोली जाए, कौनो ठिकाना नहीं है। कई गीत सुनी ला। अच्छा डार्लिंग, एक बात बताओ, तू अपना बरवा करिया काहे नाई किहू? कसम से कहत है, अगर तू बरवा करिया कइ ले ना, त करिश्मा कपूर से कम नाही लगबू, एका जान ला। हमरे करेजवा त बिजुली गिर जाई, बिजुली। का करी हो, कलिहा कल्लू का पैसा दिहे रहन है कि दुई पाकिट मेहंदी लेहे आए, मुला उ भुलाई नहीं गए चाट पकौड़ी खाए के चक्कर में। तब अब का करी, आज तुमसे मिले के रहा, तो मेहंदिये नहीं लग पावा, हम कहें चला ऐसे मिले। तुम तो एकदम जान ला कि 18 साल का लवंडा लागत है, वो लवंडा बरवा अरवा एकदम करिया भिरिंग करे है। हाँ, तब और का भाई, हम बुढ़ा थोड़ के ना है। अरे मनई तब तक नहीं बुढ़ात जब तक अपने आप का बूढ़ न समझे। ये हमारा शरीर बूढ़ा हो गया है डार्लिंग, दिल तो हमेशा जवान ही है और जवान ही रहेगा। ए जी, तुम्हारा बतिया सुन के ना हमका बड़ी हंसी आवेला। मैं शायर तो नहीं, मगर ऐ हसीं, जब से देखा मैंने तुझको, मुझको शायरी आ गई। डार्लिंग, तुम तो बड़ा गजब का शायरी कहलू हो। ओ यार, जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। कहो डार्लिंग, ई बतावा, तुम्हारा बुढ़वा का करत है? ए, जाए दे बुढ़वा सुढ़वा के, ओकर बात न करो भाई, हमार मूड बहुत फ्रेश है। हाँ, अब्बे टेंशन में आई जाब तुरंत। हवा तो मन कहत कि जहर वहर पियाई दे। हाँ, नाही तो ओका फुटही आँखी नहीं देख मन कहत हमार फुटही आँखी। थऊ, एक बात कहवैया है, काहे न अपने बुढ़वा के तू रास्ता से हटाई दिया तू? ना पिलान हो तो बतावा, हम तुमका पिलान बताई। हाँ, तब दोनों जने का रास्ता एकदम साफ क्लियर होई जाए, तब दोनों जने अपन आराम से रहा जाए। नाहीं भाई, अइसन बात नहीं ना, हम अपने बुढ़ऊ का मारी नहीं सकित। उनके साथे हमारे बियाह भया है भरे पंच मा, हमरे लड़िकन के बाप हमें, घर दुआर दे, खेती बारी कुल उन्हीं के जिम्मेदारी है। भला हम ऐसा कैसन कइ सकित है? हम अपने पति को मार सकित है, मुला अपने लड़िकन के बाप का नहीं मार सकित। उनके साथे हम इतना दिन अपने दिन गुजारे है। ओ बूढ़ा, या बुढ़ौती में तुम्हारे इश्कबाजी सूझी है? आ? हमारे देवता जैसन ससुर के साथे इतना बड़ा विश्वासघात। अरे राम रे, ई मोटरकी इन्हने तीनों कहाँ से आई गई? वो तो कही रहा कि तुम्हारे पतोहिए सोई गई हैं, और देखत हो तीनों पतोहिए आई गई, अब का होई? अरे, अरे मोटका दुलहिन, हम आए रहन खेते की ओरी, तब देखेन बुढ़ऊ बैठा रहे, त यहीं बैठ के हमहू बतुआए लागेन। बेचारे बहुत दुखी हैं, तो उनके घर परिवार के बारे में हम कहेन पूछ पाछ लेई तनकी, इनहू के जीव हल्का होई जाए। ए बूढ़ा, तुम तो चुप्पे रहो। इतनी देर से तोहरे सबका हम पंचायत सुनत हई पंचे मिली के। अरे शर्म नहीं आवत बुढ़ंचा? ए बुढ़ापा में नैन मटक्का कई रही हो। आवा, अब बुढ़ऊ सुनिए तो का कहिए वे? कहूँ गाँव भरे मुँह देखावे काबिल रहबू? बड़की जीजी, हमार तो इहे मना कहता है कि करिखा लइके दोनों जने के मुँह में पोत के और पूरे गाँव भरे में टकला कइके इनके दोनों जने के घुमावा जाए, तब इनके बुढ़ंचा के अकिल ठिकाने आए। ऐसे नहीं एक ठिकाने आवे वाली नहीं ना। तब तो बड़की जीजी, जब देखा तब बुढ़ऊ का घौहियाए रहा थिन बूढ़ा, कौनो काम उनके समझ में नहीं आवत। हाँ, कौनो काम बुढ़ऊ करिए तो बूढ़ा के पसंद नहीं आवत उनके कीना काम। इनके दिमाग में दूसरे कुछ चलत रहा तो कैसे बुढ़ऊ हमरे पसंद आई हैं इनका? बतावा, पूरी जिंदगी आधी उम्र बीत गए, कब जब टपक जाए, कब कौनो ठिकाना नहीं ना इनके जिंदगी का। आ है इश्कबाजी करे बुढ़ंचा। ए, तुम्हारे कुल पोल पट्टी हमरे लोगन मिलके ना पूरे गांव भर के सामने खोल दिया बुढ़ंचा। बताई रहे हैं, जौन को का ऐसे मुंह बाए बैठी है। तो बड़की जीजी, आज इनका बुढ़ंचा हरे का पूरा इश्कबाजी निकाल दे, झाड़ दे बड़की जीजी। ना जानी मिलके इनका सारा नशा ढील कर दे। और जो बुढ़ऊ बैठा है मुंह बाए, मुंह बउनू, अपने मेहरारू का हियां जहर खवाए के मार डारे। और है हमरे बूढ़ा के साथे रंगलालिया मनावे। बच्चा, अरे मोटका बच्चा, माफ कर दे पतोह लोगन। अरे हमसे बहुत बड़ी गलती होई गई, माफ कर दे बच्चा, अपने बुढ़ऊ के सामने कुछ ना कहू बच्चा, ना तो हमरे कुल किए कराए पानी फिर जाए। इतने दिन के 40 साल का विश्वास हमारे टूट जाए, बहुत विश्वास करत है हमरे बुढ़ऊ हमरे ऊपर। अब हंचा, जब रंगरलिया मनावत हो, रंगबाजी करती हो, नैन मटक्का करती रहू, तब नहीं तुमका खबर रहा कि बुढ़ऊ के जीव पे काव बीते। बड़की जीजी, अब तो वैसे बुढ़ऊ बेचारे दुबराए के रहत होन जात हैं। हमें लागत है नहीं, ये नहीं का टेंशन रहा था बुढ़ऊ का। और केहू से कहीं सुन तो पौते नहीं कि बूढ़ा कौने मेर के हैं। अपने मनही में कुल सोच विचार कइके रह जात हैं। तो जान लो बुढ़ंचा, अगर हमरे बुढ़ऊ का कुछ भवा, तो तोहरे दुइ जने के हम पहिले बाली दिया पकड़ के, गड़ासा लइके बालम, समझ लियो दोनों जने। बड़की जीजी, हमन का बुढ़ंचा के चुरकी उखाड़ लेत हई, या टकली होई जाइए बस। ललका जीजी, भुस्स से बूढ़ा के चुरकी उखाड़ लियो, ताकि उनका तो मुंह दिखावे लायक न रह जाए। बड़की जीजी, मार एकदम दहिजरा के पूते कहे, कपार फाट जाए बड़की जीजी। ले दहिजरा के पुताऊ। मारा बड़की जीजी, ऐसा काहे मारा कि ई देख ही ना पावे बड़की जीजी। बड़की जीजी, आज इनका बुढ़ंचा का चुरकी उखड़ी के रहे, चाहे जौन होई जाए। अरे छोड़ दे ललकी, छोड़ दे। अरे छोड़ दे पतोहिया, ना मारे, तलक ना मारे रे हमका। आज तो हमरे लोगन माने वाली नहीं है बूढ़ा, समझ ली हो तुम। अरे छोड़ दे, जा तोरे सब हमका, छोड़ दे, हम भाग जात है यहाँ से। आज के बाद तुम्हरे बूढ़ा से कब्बो ना मिलब, कसम खात है, जाए देव हमका। दहिजरा के पुताऊ, हमरे बूढ़ा बुढ़ऊ के जिंदगी में आग लगावे आई है हो, हाँ? रुक जाओ तुम, हो जनबो कि हाँ, आज मोटका से पाला पाला पड़ गया, गवा रहा। और ले, और ले ना। अरे राम रे, खोपड़िया फाड़ दी इन्हने जुटि के। ये का? और इश्कबाजी कर लिया, और करा।